मन झूमे नाचे गावे, जब तोहरा के पावे। भैया, का करती यहाँ? कुछ ना, ये पलकिया, खरवा वगैरह पलकिया में निरावत है भैया। लेकिन जौन तू भैया कह दे, तुम्हारे सूती खून घट जात है, भैया ना कहा। ये हम अकेले निरावत यहाँ ही परेशान। रात भैया तू जा। अरे परेशान ना हुआ, लावा। ना तू जा, हम निरा ले भैया, जा। लावा दे तू भौजी। परेशान ना करना है, हम सरपंच जी जाके बता दे अब्बे। सरपंच जी का बताओ, और वो ठीक ठाक हैं? हाँ, ठीक ठाक हैं, लेकिन परेशान ना करा, जा तू। लावा निराय दी। काहे परेशान करता है, जा यहाँ से। जी, निराय दी। जाती हम सरपंच जी बता दे, जात हूँ। जा, झूठे पूरे बतावा तू। अब तो गिरी पर थी। अरे हम हई रानी तोहार अड़हुल के फुलवा, हम हई रानी तोहार अड़हुल के फुलवा, तू हऊ हमार फूल के नवा। छेदिया, मेरे बहरे निकल, मेरे बहरे निकल रात है। सरपंच जी, आए ना घरे, गाँव खेते। सरपंच जी, सही में बता दीस का? सरपंच जी, नमस्ते। आज तक अपने मेहरारू ना छेड़े, तोहरे मेहरारू कहिए छेड़ दे। पहले। हम ना छेड़े, वो खुदे हमका छेड़त रही। वो हम ना छेड़ते उनका, वो हमका छेड़त रही। हमारे मेहरारू कितना कैसा ढीला बाटा है। और रहा। हाँ, अच्छा था, जौन उखाड़ के उखाड़ ले। यार, इतना कैसे मारी सार? गुंडा देखे ऐसे मिला। अरे, हमो पगला, ये इतना मारी बात यार, हम चलते इधर। भैया जी, ओ भैया जी। कहाँ में मेहररुआ लगा, कहाँ चिल्लाता है, हियाँ आवा। अरे यार, तू वहाँ कहाँ बैठा, नीचे आवा। वहीं चला आवा। अच्छा यार। अरे यार, तू ही ना आवा, हम चढ़ न पाओ, तुम्हें समझ ना आता, बुढ़ाई है। हाँ, तू ही ना उनका। यार, कैसे? तो इस कहा कूदत यार, आराम से कूदत रहा तुमका खाट पर तारा राजू। हाँ, जौन हुआ चिल्लाता हमारे ये मामा मेहररुआ लगा। अरे यार, यार, वो सरपंचो यार मारे हमका बहुत, ओहे ठिकाने लगा बा। अच्छा। तू अपन ठिकाने लगा, हम जात हई। हियाँ आवा, ए, हियाँ आवा। अब का हुआ यार, वैसे मारे यार, जा दे यार। कौन सब चीज के अलग दाम है, ठीक है? अरे यार, कैसा अलग दाम? उनके लिए के 1000, मुँह फोड़े 2000। गोड़ हाथ तूरे का है 10 लाख, कत्ल करे का है 20 लाख। ऑर्डर ऑर्डर ना करे भाई, वो के गोड़ हाथ तूरे हुए बहुत आए। अरे यार, ज्यादा रुपया ना, 10 से 20 रुपया होए, ला, 10 रुपया है, ले ला, हम जात है। और बाकी का? बाकी बाद में ले, हाँ, काम होए के बाद। एक जने तोहेन तो बाटू जौन आज तक हमें धोखा ना दे रहा, तोहेन हमार रोजी रोटी चलावत रहा। हे ऊपर वाले, बहुत दिन से कहूँ मर्डर वर्डर ना करे, चली ना, मुर्चा लाग गवा है हमें। ऊपर वाले एक आध मर्डर वर्डर के कह दे, करवा देता जुगाड़ उगाड़। चली ओली, अभी फोन आवता। हाँ, टाइम सुन ले। भैया जी के फोन, लागत है पैसा वैसा जुगाड़ होइ गया। हाँ भैया जी, मर्डर करे का है भाई, पैसा ज्यादा लागी। ठीक है, अड्डा पे आवा, मिला अड्डा पे। बहुत दिन से चली ना, ना, तू का चला दे यार, के यार परेशान कर रहा है यार, उससे कंगाली छाई बा। फिर भैया जी कहता का हो, मर्डर ना करे का है, गोड़ हाथ तोड़े का है यार। लेकिन भैया जी हमारा गनो तो बहुत दिन से ना चली बा, यहू तो चले के चाही। ठीक है, तो कहाँ मिलबा? मिल ना पउबा, बराती में जाता है का? पूड़ी कूड़ी न खा, पहले हियाँ आवा। ठीक आ, तू जा अपन रिश्तेदारी निभाव, ओकर फोटो भेज दे बस। फोटोया, एक तो हम वैसे एक चबरा में मर गए यार। एक चबरा का आदमी है, एक चबरा तो ही मर गए। एक सारे तो हम वैसे ठोकब आज। पहले मोबाइल ढूंढ तक कहाँ मिले, का पता चला। जानू तो बहुत दिन से। कहाँ मिले, पूछी पड़े। भैया देखा ना, पूछी था। का भैया, एक पहचाना था? कहाँ बा घरा? का करबो? मतलब है? छाल वाल में धर दे हैं, जो जानता हम काटा वाटा ना डराते हैं ना आजकल। लुकवा ली ना है तब तो जान। ए सरपंच, बहरे निकल। सरपंचवा, ए सरपंचवा, बहरे निकल। कवन आ नरी, कवन आ नरी, कवन आ नरी पारता रे? तू आया? तू आया? तू तो फोटो में बहुत जवान दिखात रहा हो। हियाँ आवा दादा। कावा चिल्लाता का बदनारी फाड़ता है? तोका मारे का ऊ मिला बाटे, सुपारी। हम तो पूरा पान खाए, सुपारी कैसे रे? अरे, अरे, उठ। पकड़। कहाँ मारता हम, कहाँ है? त एक ठे बुढ़वा को एक दिन मारे रहे ना, तोरे मेहरारू छेड़े रहा ना। अच्छा, ऊ? कहानी का नाम का भुला गया ना उन्हें। यार, तो हम मेहरारू जमत न होए तो कैसे ऊ छेड़ी, समझ ना। मैं तो पता चल गुजरा। मैं आओ तो इज्जत में बोला, हमारा नाम है गिल्लू कारिया, तू काम ठोका चाहे जैसे आज गोड़ हाथ तो हाथ पूरा बाज। ते ना देखा, हम 10-10 गिलास रोज माठा पी थी, समझा? दिखाई तो दादा, ताव दिखाता है रे, अब तो हमारा इज्जत ही कौन ना रह गया। आवा दादा, तुझसे आज हम लड़बे, आवा। ऐसा सबसे बड़ा दादा, सारे बुढ़े। अरे दादा। अब हमारे लिया। ये बंद क्या ले जा यार, कहाँ जाता? अरे चोद्दा दादा तू यार, जौन मुँह का मारे तू बकला खुद है।